चुलबुलवा के पापा, अबहीं ले तू तैयारे ना भया। अरे मटकाऊ, तैयार तो हुआ थई, मारे हैं अत्ति कइ दे हैं। चुलबुलवा के मौसी सुबेरन से फोन करत बाटे, कब से हुआँ तैयार होइके बैठी बा, इनके डोले नहीं सजत बाटे। अरे मटकी, ससुरारी जात हई, तिनची मेंटेन से जाब कि वैसे चला जाई? अरे चुलबुलवा के माई, वसुअत तो वैसे चला जाइत। बतावा, जात हई सढ़ुआइन के लावे अपने, तो तिनची बनी ठन के जाब कि वैसे चला जाई? अरे जाए दयू, 10 बज गए, अबहीं तोहार मेंटेन ना पूरा भा। मटकाऊ, अब्बे तुहका कहूँ जाए के होते तो देखा, 10 घंटा लगावत हो तैयार हुए में। अच्छा जा मटकी जा, आपन क्रीमिया पाउडर जौन धरे हो लइके आओ, लगाए उगाए ली, जाई। और कजरो ले आओ, कजरो तिनची लगाए ली। अरे काहे ना? अरे जौन बियाह वाला हमार लहंगा बा, उहो ले, उहो पहिन लिया, और ज्यादा नीक लगबा। दखिनहा सुबेरहिन से जनाई के गई ही, अब्बे आरती हुए वाली बाटे। अबहीं ले तू निकरबे नाहीं किहा, कब तू जाबा और कब लइके अउबा वका, तो कब हमरे सब जाब आरती करे? अरे ई मटकी मारे बा, हमरे नाकी में दम कई दे बा। जात हई मटको, जात हई, वैसे चला जाब। देखा अबहीं निकरत निकरत तोहार कवन जून हुआ थे। अच्छा लाओ मटकी, लाओ पैसा वैसा दे, 5-6 हजार गाड़ी में तेल वेल भरावे का। 5-6 हजार रुपया? अरे दादा रे दादा, तुहे 5-6 हजार रुपया लागे गाड़ी में तेल भरावे का? अरे मटकी, कुछ मर मीठा लइके जाब कि नाय, कि वैसे चला जाब? अबहीं काल 5000 रुपया निकाल के लाया है और लेके गया है। का कइ दिया सब पैसा तू? अरे मटकऊ, कलिहा 1 कुंटल समनवा जौन मंगाई हूँ, वो कहाँ से आवा है? जा दयू, मने केतना सामान तू लाई दिया हमरी ताई? काव कहिउ मटका, काव लाए रहन है? अरे मटका, 20 किलो आलू रही, 5 दर्जन केला रहा, 3 किलो सेब रही, 3 किलो मूंगफली के दाना रहा, कराई लइया रही, साबूदाना रहा 3 किलो। अबही कहे जाती हा कि काव कइ दिहा पैसवा? इतनी बड़ी लिस्ट बना के तो दे दे रही हूँ, नाहीं जानी हूँ कहाँ से आए समनवा। ए बुलबुला पापा, हमसे ढेर पवारा ना गया जाना। जा जौन बचा हुआ पैसा वही मा से तेल भराई लिहा और 2 किलो छेना क मिठाई ले लिहा और जल्दी से जा लेके आवा हमरे बहिन का। जात हई मटकऊ, तुमसे तो बरम्हो हारि जइहें, हम कौने खेत के मुरई होई। अरे जीजा, तिनची धीरे धीरे चलावा गड़िया, हमरे बहुत डर लागत बिया। तू तो जैसे हवाई जहाज चलावत हा। अरे सढ़ुआइन, तू तो झूठे डराती है। ए सढ़ुआइन, यही कंधा पे हमरे हथवा धइ लिया, अब बढ़िया बैठी रहा आराम से। जा सढ़ुआइन, तू तो झूठे डराती है। हमरे गाँव में हमहिन हई एक ठू गाड़ी के चलवइया सबसे तेज। हमका ऐसे ना समझियो, ऐरू गैरू नत्थू खैरू। हे सढ़ुआइन, जनतू ना हमका अबहीं, हम खिलाड़ी हई, खिलाड़ी नंबर 1। अरे जीजा, अगवऊ देखा तिनची, नाहीं त गिरबा ना, त खिलाड़ी से बन जाबा कबाड़ी। जा सढ़ुआइन, जैसे मटकी बा, वैसे तुहू हयू। मारी कुल मूड हमार खराब कइ दिहू। हे जीजा, हमरे दीदी कुछ कहे रहे ना बताई देती, नहीं तब हम चलब बताई देब। अरे सढ़ुआइन, तू तो झूठे नाराज होती है। अच्छा ई बतावा सढ़ुआइन, चाट वाट खाबू? वह देखा सामने, वह दुकान आइ गए बाटे, और खाए खोए बतावा उतारी और खवाए दी दुइ चार पत्ता। नहीं जीजा, हम चाट वाट ना खाबे, हम हई भूखी, उपास हई आज। अच्छा चला ठीक बा, चला ना खाबू त ना खा, चला पहुँचाई तुहका फिर तोहरे दीदी के लगे जल्दी। तनी देर होई गए, अबहीं ले ना दिखाई पड़े एक जने। का जनी कहूँ एक्सीडेंट वेंट तो ना होई गवा, कहूँ मरी वरी तो ना आई गई। का कही बहिनी, वैसे गड़िया चलावत है तूफान मेर मारे सान मा। जय बहिनी, जे बैठा रहे गाड़ी पन के ना, डर के मारे वहू खवा निकल जाए। एक्सीडेंट वक्सीडेंट होई गए होए ना, तो कहूँ पड़ा होई ऐसे उड़ासा। लावा फोन लगाई, लगा के पूछी देखी कहाँ है कहाँ ना। Hello, hello. जरे जाए फोनवा नाय लागत बाटे। अरे मोटका, फोन लगावती हैं, देखबू अगवो देखबू कि खाली फोनवे लगावत रहबू? अरे उठा, उठा जा, धार वार लइके आवा एक आध लोटा, आ गई तोहार दीदी। कब से फोन लगावत हई, फोनवा काहे ना उठावत रहा तू? एको दाई फोन कइके ना बताए पाइन कि हम कहाँ पहुँचा हई, कहाँ ना। हियाँ हमार जीव लाग बाटे कि दादा का होई गवा, अबहीं ले नाई लौट के आए। जा मटकऊ, पहुँचते ले लिहू गियर मा तू। सढ़ुआइन के लइके आए गए ही, लावा दाना पानी दिया कुछ उनका। अरे हमार बहिनी, आइ गयू। आवा जल्दी आवा, आवा, हुआँ का करे खड़ी हो? और ननकी बहिनी, अम्मा भले हैं सब? हाँ दीदी, हाँ सब भले हैं, अम्मा भले हैं और भैया भौजी भले हैं। अच्छा ठीक बा बहिनी, आवा हाथ मुँह धोई के पानी वानी पी लिया और चला आवा चली दखिनहा खिया। हाँ जीजी, चला चली, अब हमें वही मारे फरारी वरारी नाई किहन, सोचन चला आरती वारती कइ लिया, तब वही लागे फरारी वरारी करब। हाँ बहिनी, चला जल्दी चला जाए, दखिनहा सुबेरे से तीन दाएं होइ गवा, बलाए बलाए चली गई बेचारो। अरे जीजी, कहाँ रहि गई रहे हो बहिनी ले? इतनी देर होइ गई तुहें आवे मा। हाँ हो दखिनहा बहिनी, देर तो होइन गए। ये नहीं ननका आवत रहिन ही, तो हम कहन आइ जाए तो अपन चली दूनो जनी। ए जीजी, चला कौनो बात नाहीं बाटे, अबहीं तो पूरा दिन पराई बाटे। आरती होइन गए बा मने, तो चला 2, 3, 4 घंटा अपन जौन हुए गावा बजावा जाए। हाँ दखिनहा बहिनी, ठीक है कहती है। चला तो फिर जा ढोलिया वोलिया ले आवा, बजाई और गावत जा तोरे सब जनी। लिया मोटका जीजी, ढोलिया आइ गए। चला जीजी, अब तू बजावा और निनकी बहिनी आहे न अपन गइहैं। हाँ हो निनका बहिनी, तो तोहरे वाली तो बढ़िया बढ़िया गीत गौनई होते हुए देवी माई के, तो चला सुनाई दिया, गाई दिया। हाँ दखिनहा जीजी, उ तो हइये बाटे, हमरे हियाँ दुर्गा पूजा बैठत है, अब बढ़िया बढ़िया एक से एक गीत गौनई हुअत है। लिया जीजी, हम गावत है देवी गीत, और लेकिन अब्बे एक ठो तुहू गायो। हाँ हाँ बहिनी, गावा, गाउब तो हइये। एक बार जोर से बोला शेरा वाली मैया की जय। एक बार बोला गणेश भगवान की जय। एक बार बोला लक्ष्मी मैया की जय। एक बार जोर से बोला सरस्वती मैया की जय। मैया बगिया बीचे हो, मैया बगिया बीचे, फुलवा कचनार बा, केहू न तोड़नहार बा ना। मैया बगिया बीचे हो, मैया बगिया बीचे, फुलवा कचनार बा, केहू न तोड़नहार बा ना। फुलवा तोड़े कृष्ण मुरारी, जेकरे संग मा राधा प्यारी। फुलवा तोड़े कृष्ण मुरारी, जेकरे संग मा राधा प्यारी। जेकरे हथवा मा हो, जेकरे हथवा मा मुरली के तान बा, केहू न तोड़नहार बा ना। जेकरे हथवा मा हो, जेकरे हथवा मा मुरली के तान बा, केहू न तोड़नहार बा ना। मैया बगिया बीचे हो, मैया बगिया बीचे, फुलवा कचनार बा, केहू न तोड़नहार बा ना। फुलवा तूरे भोले भंडारी, जेकरे संग मा गौरा प्यारी। फुलवा तूरे भोले भंडारी, जेकरे संग मा गौरा प्यारी। जेकरे हाथवा मा हो, जेकरे हाथवा मा डमरू के तान बा, केहू न तोड़नहार बा ना। जेकरे हाथवा मा हो, जेकरे हाथवा मा डमरू के तान बा, केहू न तोड़नहार बा ना। मैया बगिया बीचे हो, मैया बगिया बीचे, फुलवा कचनार बा, केहू न तोड़नहार बा ना। मैया बगिया बीचे।